अरे झिनकुआ के माई, सुनत है? हाँ, का है, बोला? साल के 5 लाख कमाए के बा? हाँ, हाँ, काहे, तोहका नहीं कमाए के बा का? अरे, इतना गंभीर बात बोलत ही, हैं? मुद्दा एकदम गंभीर है, ते हिमुर देख के बात कर। अगर रोटी जर जाई तब केका देख के बात करब? हमार बात सुन, अपने उत्तर प्रदेश में मेहरारुअन के 50,000 एक पार्टी देत बा साल भरे में, आ एक पार्टी देत बा 40,000, समझे? तो ए हिसाबे एक साल में 5 लाख कैसे कमाई सकत है? बनवारी, बनवारी का माइंड है, समझो? बनवारी जैसा, हाँ, माइंडेड आदमी पूरे गांव में नहीं है। सुन, हमार बात सुन, कुछ दिन, हाँ, 4-5 साल के लिए हम का करत ही, नौ ठू और, हाँ, बियाह कर लेत ही, हाँ, नकली वाला। बस हर मेहरारुअन के मिली, तो जब देख हमरे 9-10 मेहरारू रही तो साल के 5 लाख मिली, समझे? अगर 50,000 वाली पार्टी जीती और 40,000 वाली पार्टी जीती तो 4 लाख मिली। अरे बाप रे, मोटकी का हो गया? का रे झिनकुआ के माई? 5 लाख सालीना नहीं कमाई के बा का, हाँ? अरे बाप रे, भागो। 5 लाख तो ना मिली तोहका, लेकिन आज तोहका स्वर्ग जरूर मिली। ओम क्लीं क्लां स्वाहा। जय काली खप्पर वाली, तेरा वचन जाए न खाली। अरे, अरे, बाबा जी, बाबा जी, बचाई लो, बचाई लो हमको ना, हमार मेहरारू मार डाई। क्या हुआ बालक, लगता है बहुत कष्ट में हो। अरे, कष्ट में है ये है। अरे, ऐसे कौनो जंतर मंतर ताबीज उबीज फटाफट बनौता, ले जाए तो ओकरे ऊपर फेंक दे। अरे, वो पीछा छूटत। समस्या क्या है बालक, विस्तार से बताओ, विस्तार से। विस्तार से बतावे के लिए टाइम जून नहीं बा, ए महाराज। हम महाराज नहीं हैं, सोखा है, सोखा। सोखा? तबे तो देते हैं दुनिया का धोखा। 1051 रुपया लाइए, हाँ, और सुबह आइएगा, उसके बाद हम ताबीज बना के रखेंगे। हाँ, रात को 12 बजे सिद्ध करके सुबह ले लेना, हाँ, और बिना बोले उसके गले में पहना देना। ए भैया हे, मूसे के कहत है बिलारी के गले में घंटी पहिरावे के। ओहो हो। बच्चा, तुम ये स्पष्ट करो। के का स्पष्ट करी? अरे मतलब स्पष्ट करो, क्लियर करो कि ताबीज अपने पत्नी के लिए बनवा रहे हो या बिल्ली के लिए? अरे हमार पतानी नहीं, पनौती है, वही पीछे पड़ी बा। अरे एक तो कहावत कहत रहे यार, हाँ? तू ढोंगी बाबा हा का? अरे यह तो समस्या है, ओकरे गले में के पहिरावे? अरे बच्चा, तुम पहनाना और क्या, हाँ? तुम्हारी पत्नी है, तुम प्रेम से बात करके पहना देना। अबहीं तो कहा बिना बोले पहिरावे के पड़ी, हैं? हमका पक्का विश्वास है, तू ढोंगी ना हा। अरे बाप रे, लगा तो मोटकी आ गई। गए, गए, निहुर गए, निहुर गए, बच गए। अरे बचा नहीं है, अबे हम नरक तक पीछा करब। ई बतावा हो तांत्रिक बाबा, तोरे लगे काहे आई रहेन? अरे हमारे पास क्यों आएंगे? अरे हम तो अपना पूजा पाठ कर रहे हैं, यज्ञ कर रहे हैं, हाँ? आए थे, बतिया रहे थे बस, और कुछ नहीं। अरे सही में वो बोल रहा था कि पत्नी नहीं पनौती है, बहुत डेंजर है, अगर कुछ बोलेंगे तो हमको गोली मार देगी। हाँ, अरे जाओ, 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 उसको पकड़ो, नहीं भाग जाएगा बहुत दूर। अरे बाप रे, जान बची लाखों पाए। हाँ, अब यहाँ से निकल ले, अगर एका घेरा के ले जा तो गाँव वाले डर जाएंगे, बहुत मारेंगे। चलो। अरे ओ झिमरी काका, अरे यार कुछ खाए वाला चीज रखो, हाँ? समोसा वमोसा रखो तनी। हाँ, बारिश के टाइम में तनी पकौड़ी उकौड़ी छानो, हाँ मस्त एकदम। और का, नहीं ब्रेड उरेड छानो और उसके साथे गर्मा गर्म चाय ओय। 5 रुपया के कुरकुरे खरीदे के औकात नहीं बा, ब्रेड समोसा खइहीं। इतना ही अगर खाए के बा ना, चला जा चौराहे पे चैतू के दुकान पे खाए लो। हाँ। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे हजरे, ये तो हमार बड़के पप्पा हैं। अरे बड़के पप्पा, ई का भा, ई तोहार हालत कैसे होइ गए? आओ बैठो पहले। ई एकदम, हाँ, आशिक आवारा, टूटा फूटा की तरह कहाँ घूमत हो? अरे भैया, वो 50 लाख कमाए के चक्कर में, हाय, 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 हाय। अच्छा, तो फिर कौनो गलत काम करे हो, हाँ? हाँ? कौनो गांजा, ड्रग्स, हाँ? गैर कानूनी सामान वामान तो नहीं स्मगलिंग करे लागे हो, जौन 50,000 कमाए के सपना देखत हो, हाँ? अरे मजूरी धतूरी करे वाले को 50,000 मिलते नहीं बा। अरे नहीं भैया, यूपी में अलग अलग नेता लोग कहत हैं, केहू 50,000 देई, केहू 40,000 देई सालीना। तो हम सोचा भैया कि 10-12 ठे बियाह कर लेई, सब मेहरारुअन को 50-50 हजार मिली, ना 50 मिली, 40 मिली, 50 तो मिलबे करी, 50 ज्यादा होत हो। अरे भैया, अरे मोटकी के बताए दिया ऑफर, जब खुल के बताए तो भैया बंदूक लइके खदेरे बा, एक गोली मारे से बगली कनपटी से निकर के गई है। निशाना चूक गए, नहीं फिर 13 दिन बाद पूड़ी खाए के मिलत। ए उजड़े चमन, चुप रहो, नहीं तोहार दुकनिया बा गांव समाज के जमीन में, हाँ, अगर प्रधानी जीत गए तो कहत है सही में रामो दे राम, बुलडोजर चलवाए के रहब। अरे ओ, ए झिंगुरी काका, कहाँ जाता है यार? अरे तनी कुछ इनके मार लगी बा, हाँ तो कौनो एक आध पुड़िया दे दो, भोला मुनक्का वगैरह, न एक आध ठो सिगरेट उगरेट। ऐसा है, ये हमार दुकान तोड़वाई है। तब? जात है बुलडोजर बुलावे। देखो, डेराई के उजड़े चमन। हाँ, अपने तोड़वाए ले बेटा, बढ़िया रहे। बुलडोजर मतलब तोहरे मेहरारू के जात है बुलावे, खबर दे कि बनवारी यहाँ बैठा है, आवा इनका गोली मार देव धांय से। लागत तो तोहका ढेर दिन जिए के नाहीं बा का, हाँ? ए उजड़ चमन, आजकल कल्लू सुधर गया है, समझो? हाँ, पुरानी जिंदगी में आइ जाही ना, तो ऐसे चुटकी बजावत खेल खतम। हेलो, हाँ भौजी, बनवारी भैया यहाँ हैं झिंगुरी के दुकान पे। हाँ, अरे जौन टकलाहू हैं उजड़े चमनो नहीं दुकान पे हैं, जल्दी आवा। अरे सारे सुखवा, केका फोन करे बे? बड़की माई के फोन करे। अरे सारे कुकुरे के मौत मरबे सारे, कुकुरे के मौत। हाँ, रणुए मरबे सारे, रणुए। बड़के पापा, अगर मामला गंभीर होए तो चुपचाप निकल लेव। अरे बनवारी भैया रुका रहो। अरे भौजी आवा आवा, देखत है कहाँ जात हैं, उनका अड्डा पता बा हमका। बनवारी के दिन खतम। यही से कही थी कि बिन विचारे जो करे बाद में पछताए, अब पछताए का होत चिड़िया चुग गई खेत। पड़ी लकड़ी लेना बहुत बुरी बात है भैया। भैया हरे लालच बुरी बला होत है, कमाए के खाओ, लालच में मत पड़ो। जय राम जी की।